यहाँ चाउर बेचा जाता है का? अरे नाऊ भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे नाही नाऊ, ई बेचत नहीं है। ताई आए। हाँ, वही बोवे के ताई आए, बेचत थोरो है। तौलवावत रहेन सेठ से। चाउर बोवा जात है, धान बोवा जात है? अरे हाँ नाऊ, अरे भुजावे ताई। हाँ भैया, भुजावे के ताई जात रहन, कहिन कि तौल दियो सेठ हमार। अबहीं बोवे ताई, हाँ, भुजावे ताई आटे है। गलती से निकल गवा, भुजावे ताई, हाँ ना सेठ। देखी सेठ खाली है कि नाहीं, बूढ़ा नहीं बाटी, चौरा थोड़ा बेच दी। हेलो। हेलो। हाँ सेठ। के बोलता है बच्ची? अरे हम नाउनी बोलत ही। अच्छा, अच्छा। काव कहत हिन कि हमरे चाउर बेचे के बा ना, तो जितनी जल्दी हो सके, अगर टाइम होते तो आ जात्या और तौलाए दीत। बिहान आए पाउब नाउन, आज मौका नाही ना। अरे बिहान नाउ सेठ, बात यसी है ना कि हम अपने बूढ़ा के चुअरी बेचबे ही ना। बूढ़ा के चुअरी? हाँ, हाँ, बूढ़ा के चुअरी। तो वही मौके पे बाटी ना है हमार सास। अच्छा, ई बात ही है, आए? हाँ, तो सोचत रहन ना कि यही बिचवा में होता तो तौलाए दीत, बस नाक जाता चुप्पे से। अच्छा, ठीक है, आवत ही नाउन। अच्छा, ठीक बा, आओ फिर, आए? हाँ, ठीक बा, आओ। चाउर दरावा बा, धरे के बा, ये सब कानी कहाँ है, उन्हें पता है, इनका पता है। केहू हइये नाहीं ना, गोरू बछरू बांधे गया है, का जानी कहाँ सब पगलान है, कहाँ हेरी। ए भैया, चौरा दराए के धरा बा, का अंदर हेरा, चिरई कौआ खात हैं। अच्छा, तो चौरा? हाँ, न तोहार पता, उनके पता, तो हम कहाँ से काव करी, हम कह पाउब? गए रहन अम्मा बजरिया, थोड़ा काम रहा है, जाए चौरा धरा। हाँ, जा धरा दिया। दिन भर घूमे, इनके सबके कौनो टहल बूत करे के मने न कहा है। के करे आवे, दूसर केहू हमसे सफरत है। चली नाउन भौजी फोन करे रही, चाउर तौला लियो। अब चोराए के जानो बेचती है। तौला लियो, अब 4 किलो में 2 किलो बनाओ। अरे मार के डाँड़ी करब बनियाई। और 4 किलो का 2 किलो बनाई लेहब। कि मार के डाँड़ी करब बनियाई, और 2 किलो का 4 किलो बनाई लेहब। अरे मूंगी के दाल मा मुअरंग मिलाइब, मूंगी के दाल मा मुअरंग मिलाइब, चार तल्ला मकान बनवाई देहब, चार तल्ला मकान बनवाई देहब। का जानी कतनी देर में आई है। अरे भले मिल गई तू नाउन। अरे हम कहा ना अम्मा कहिन चौरा सगरो जौन है तो अंदर धराई लियो तो नहीं कुकुर को चीर डरी है बरिया वरिया तो फिर बेकार जैसे। चौरा कहत हम चौरा बेचे के बढ़िया वाला ही है ना। उ का है ना कि रख लीन जे बबदिया मा। अबहीं का भा? अरे ना, वो भाई मा मूड़ ना है ना। चौरा धरम कौन मूड़? हाँ ना, वो सही कहत ही। अरे चल अकेल न धरा पउबे, उ बरिया बांधी है। अरे ना, जब कहत ही बदिया में रख लीन जे, कोनो अम्मा के रखे के बा? अम्मा तो बैठे बैठे हुकुम डोलाए रहत हिन। अरे धई लीन जाते, उ थोड़ा कौनो और के चली, कौनो काम कैली, अब न धरबे त मच लई है। अरे ना, ना, उ परेशान ना हुआ, रख लीन जे बाद में। चलो ठीक है। चलो हमरे साथे। कहाँ? अरे चलबो। कहाँ चली? हर जगह चले से पहले पूछबे करत हो तू। का रे, बहुत खुश है? जब मुँह लटकाए रहत हैं तो कहत है कि तोहरे एको दाम मुँह सोझ नाय रहत, और जब किंचब खुशी हैं तो बड़ी खुशी आओ, तो काहे तो नाहीं न कली, हम काव करी नाऊ? का है बताओ जल्दी। आओ, अरे आओ। का आए, बहुत तू खुशी हो, बताओ, यहीं हुआँ भागो वागो ना। नाऊ गिरा देबो का तू हमें? बताओ का आए? अरे वो हियाँ मशीनिया के लगा ले। काव करी मशीनिया में? मशीनिया तो ठीक तो है। अरे हम ई कहा नाऊ ना। हाँ। जैसे सावन में मेलवा लागत है ना सावन में। हाँ। तो तू हमें ना झुलावे ले चलत्या। हाँ। तनी यहीं बैठत्या, हम ही झुला देत तुहैं। पागल वागल, ई झलुआ ठहरा बाटे मशीनिया। अरे नाऊ देखा, सावन में इतना बड़ा गहनाक बाबा का मेला लागत है, लेकिन तू ले ना चलते हमें। तो हम सोचते हैं कि अपने नउए के हम झुला दी किंचा। हम कही कथी ताए बलाइन मार हाँ, बैठो। खीस काढ़ के। अब चली त हम, और आओ ओका चाउर धरवाइ दियो। ना हो, बैठा, बड़ी मजा आए, सही में कहत ही। और कहूँ चोटाइ जाए तो? अरे कैसे चोटाबा? इतना बड़ा हियाँ से हियाँ है, तो कैसे चोटाइ जाबा? बैठी तहन, अब बढ़िया झुलायु। हाँ, इतना बड़ा डंडा है, ठीक से झुलाउब हम। No, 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 no. अरे चला दी रे। तो आखिर चलाउब ना, तो चले कैसे, झुलबा कैसे इसे? अरे घुसर गया डंडा हमरे पिछवाड़े में, बताओ यहाँ चले कैसे ई? चलो ओका चाउर धराओ चल के। हे नाऊ। अब का बिचारा? अरे हम ई कहत ही ना, हे सुनो नाऊ ना, यही तनी बजौते हम उनके खिया गए रहने ना। अरे काव कहत ही, उनका नौना नहीं आवत है, मुझौसा खिया, वही खिया गए रहन, जौन गौने सब नीक नीक गावत रहीन है, यही तो बजौते तब हम तुम्हें सुनाई दी। अब हम चाउर धराई के का बजाई? अरे एक बजावा ना, अब इतना तगड़ा हम सीख के आई हन कि काव बताई। अरे तू ना जानते, नवई करे के साथे साथे ना हम गनवो सीखी थी। अच्छा। तो आवा हो भवानी माता बैठो मोरे। ई कौन गाना आटे, भवानी माता बैठो हियाँ मोरे? हम कहीं कौन गाना सीख के आई हैं? भाई, केहू के जब शादी बियाह होत है, तो पहिले देवी देवता के बोलावत है, तो हमहू सीख के आई रहन। कल के लिए अपन लड़िकवा के बियाह हुए तो ना गावे के पड़े। अरे चलो, तू चौरा धरवाओ। ई ना नीक लाग? नीक नहीं, सब बाटे। अच्छा चलो, ठीक है, सुनाई थी, शायद वो नीक लागे। नीक नीक गायू, नहीं मारे लागब अब की हम। अरे ठीक है नाऊ, हम नीक है तो गाइत, लेकिन तुहे नीके नहीं लागत, तो काज निकोरे जमाना सुनबे आ। चलो। और हम बताओ, अपने बेटवा के बियाह है, त नीक नीक सीख के आइत है। चलो, मुँह फारो। हाँ, बजाओ। अरे बनना बना है आज हीरो बनने के लिए। हम कही कौनो हुआँ फिल्मी गावे जाती हैं, बन्नी बन्ना बतावत हैं। चलो, ओका चाउर धराओ। चलो, तू गाय भाई अब तू। हे नाऊ हे, तू ही यहू नहीं नीक लागल। तुहे चौरा धरावा में कौन दिक्कत है? तू हियाँ हमें गौनई तू सुनावे आई गई हो। अच्छा, कौन तुहे नीक लागत है? हमें कौनो नहीं नीक लागत। अच्छा सुनो नाऊ, सुनो सुनो, सुनाई तिहन। अरे परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया। बजाओ, ताल मिलाओ, ताल मिलाओ। ताल मिलाई, हुआँ चाउर धरक दियर होती है, हियाँ हम ताल मिलाई। अबे अम्मा सुनिहैं तो कहिहैं हुआँ ताल मिलावत है। गाओ, अलालाओ, चिल्लाओ। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था। अबहीं काव तू गावत रहे हो, अब तू काव गावती हो? अब का होइगा तुम्हें? का होइगा तुम्हें? ताल दूसर मिलाए रहन, तू सुर दूसर पकड़ लिहू, बजाओ दूसर रहन, तू बस गाओ तीसर ही हो तू। तो हम सोचेन ना हो कि उ वाला गनवा खतम होइ गया रहा, तो हम कहेन दूसर गाई। वाला गनवा खतम होइ गया, चलो चाउर धराओ तू चल के। हे नाऊ, ऐसा ना करो, और किंचा मूड बना है जाने हो। अच्छा कौन गाई? जौन बताओ वही गाई, वो ताल मिलाओ नीक से। हम चाउर धरावे कहत हन, ये ताल मिलवावे कहती हैं। देखो नाऊ। ए बलमा बेदर्दी, दर्दियो न जानही, बलमा बेदर्दी, दर्दियो न जानही, बलमा बेदर्दी। अरे वाह, ये सब ताल मिलावा जात है। सुन, हम एकदम खुश होइ गएन। देखे नाऊ, हाँ, ये ताल मिलावा जात है। एकदम, हम एकदम खुश होइ गएन। एकदम हम जान लियो कि एकदम बहुत सुंदर तू गाई। ते बताओ। सही नाऊ? अरे बताओ ते काव खाबी, हम जाई बाजार से तुरंत लाई। अब हमार काम बन गवा। का कहा नाऊ? अरे हम कहा जौन तुहे खाए के होए बताओ, हम जाई बाजार से ले आई। एकदम हमारी तबीयत खुश कइ दिहू तू हमार। ओ, का कहा थिन? बर्गर लेते आया। हाँ? चाउमीन लेते आया। अच्छा। ढेर देर ले फंसाई, ताकि कहूँ जल्दी ना आए पाए। अरे सोचो ना, सोचो ना, पैसा तू टेंशन ना अरे लो। सोचे के परबे करत है। अब सोच सोच के बताओ ना, काव काव खाए के मन कहत बा, ऐसे तुरंत थोड़ो हो जात है। मोमोज लेते आया। हाँ। और हाँ, एक सेट में इतना कपड़ो लेते आया। अच्छा ठीक है, तू एक काम करो, तू सुर ताल मिलाओ, हो सकत कहूँ जजमानी सजमानी जाए परी जाए, वो काम करबे करते हो, गावे बजावे वाला काम कैली, वो डबल जजमानी होइ जाए। आए? हाँ, तू सुर ताल मिलाओ तब तक, आए? अरे नाऊ हमरे केतना नीक बाटे, उनका लेहन पल झुआई। नाऊ हमरे केतना नीक बाटे, उनका लेहन पल झुआई। इतना उनके दिमाग आए, बतावा ले, हमें चाउर बेचे के रहा, एने ओने पढ़ाए देहन, और नाऊ के हमरे मन भाई के बताओ, इतना तगड़ा गाना गाए देहन कि बलमा बेदर्दी, अरे दर्दियो न जाने बलमा बेदर्दी, और नाऊ हमरे खुश होइए। दे चाट, चाउमीन, बर्गर, मोमोज, कपड़ा, और जहुली की एतना खरीदी हैं, तोली खोजे संझा, तोली काहे जिए बनिए, हम दियब तौल छुट्टी। अब के हियाँ गाए बजाए, कहीं ये तनी रिहर्सल करा। हियाँ रिहर्सल करब हम, जाई हम हुआँ तौली, नहीं तो कहूँ बूढ़ा टपक परिहैं तब और। चली तौलवा ली, नहीं नाउन कब्बे फोन करे रही, देर होइ जाए तो केहू आ जाए तो नाउन फंसी जइहैं। ई बनियावा का करे आए बा? अलिया कहाँ जात वात होई, कानी भैया से मिले आए बा। आ हमें का करे के बा, अपन मिलबे करी। नाउन भौजी, ओ नाउन भौजी, ओ नाउन भौजी। का बा भैया? अरे कहन आइ गएन। आइ गयो? हाँ। तो देर ना करो, चलो फट से। चलो। आओ भैया, ई सगरो चौरा आए। अच्छा। लेकिन पहले इतना तौलो, जोन छोटकई बोरिया में बा। अच्छा, ठीक है। यही बोरिया बिछाए दी। हाँ, एक तौल के धइ ले पहले। ना भौजी, जैसे तू फोन करू कि चोराई बेचबे हन, हाँ। तुरंत हम कहन कि तुरंत तौला जाए। नहीं, भले क्यों भैया, और नाऊ ठकुरो अच्छा, नाऊ भैया हैं तो नहीं? अरे नाऊ ठकुरो ना, हमारे बूढ़ा हमार ना जानते हैं कि हम चोरी से बेचत ही। अच्छा। हाँ। चलो ठीक है, लेकिन भौजी, हमें लागे बटखरवा गिर गया कहूँ रही है, ना रखे हो एको बटखरा? अरे हे भैया, बटखरा तो हमरे हइये बा, तरजुइयो ना लाओ तो तबो मिल जा। हे वह रखा बा एक ठी बटखरा। हाँ, ये तो 2 किलो वाला है। लो भौजी तो चौरा भौजी। हाँ, हाँ, चौरा है भैया। बासमती का? अरे भैया, नंबर 1 के क्वालिटी के चाउर है ई। अरे भौजी, रुको, ई कवन चाउर आ दे देते हो? मैं तो किन की आए। अरे भैया, पहले पूर तो हुआ दियो किलो ना। अरे सेठ, डरियो तुम्हारे है। अबे नहीं बा भौजी, देखो कम है। केतना चढ़त बा भैया? अरे भौजी, देखो तोहे सामने बटखरा रखा बा। हाँ भैया, का कहत रहे हैं कि निकी? एक अंजुरी और रखो, पूर हो जाए तो। ए, हाँ, अबही पूर बा। देखियो। का कहे सेठ, किनकी तब है ना? हाँ भौजी, बहुत छोटवा रहे, किनकी आए। अरे हे सेठ, तू नहीं जानत्या। ई का? ई तू किनकी समझत आवे का? अब किनकी है ये? ई चूरे पे यत्ता यत्ता चाउर होत है। अच्छा। ठीक है? अरे एका जौन आवा रहा दरे मशीनिया वाला, हाँ, हाँ, हाँ। वहसे हम कहा भैया दाब लगा के का तूर दे। और ये जो समूच होत है ना, तो यत्ता चाउर होत है। यही तरह का तुरा देनी चूरे पे यत्ता तक होए भैया। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है। हम उ चाउर नाय खाइत। वैसे भौजी, इका तुराए न देहे होइत ना, ई घटई अटकत, नंगबई न करत। हाँ तो भौजी, आखिर कै रुपया में देबू इका चौरा? अरे हे भैया, अब महीनका चावल है, तुम्हें पता है ये बा, और इतना ब्रांडेड चावल है, और ब्रांड के नीक है, हाँ, हाँ, वो तो खाए में शुद्ध है, अब महकई में नंबर 1 का खुशबू है। हाँ, जैसे चुरावे में जैसे सरी मछरी, हैं? अरे नाही भैया, और जानता हो, चूरा में यस बा, यस बा ना, ऐसे सुरफुल्ली। और सुनो भैया, ई के जानता हो, कम से कम ई 30 रुपया, 35 रुपया किलो लायक चावल है भैया, अतन में देबे हम। 2 किलो चाउर, 4 किलो चाउर का 2 किलो बनाए हैं। हाँ भौजी, कनी रखो। नहीं भैया, या देखो कम बा, देखो, ए, या वहीं देखो, इधर के डाँड़ी उठिन बा। तू का जानी कौनी मेर तौलत ह भाई, सेठ जानत ह। रेट गिराए के बताई, चोरी का है, देखते हैं। ई का भौजी जानते हो? बस होइगा ना? हाँ, होइगा। 17 रुपया किलो ले सकी थी। 17 रुपया किलो? और का? अरे नाही भैया, 17 रुपया में कैसे दे दिया उतना महीन का चावल? चला, ये कहते हैं जब भेज देंगे। तो भौजी, भाई, 10-5 पैसा का हो बढ़ा दी, और गुंजाइश नहीं है हमें लेके। अरे भैया, तू 17 रुपया में कैसे लेबो? सेठ जौन है, देखो, बेचत है तू, और खरीदत है, अब ई नाहीं कि हम चोरी से बेचत है तो हमें ठग लियो। तो भौजी, एक काम करो, 18 रुपया में ले सकी बस। देखो भैया, सेठ ना जाने सेठ, अरे, इतना वही तौल लियो और सही ढंग से लेबो तो सगरो छल्लिया बा, सगरो बेच दिए भाई हम चोरी चोरी। और पहिले इतना तौल लियो। अच्छा, तू ही बताओ, सही सही कै रुपया में लगाए दी? अरे, कम से कम हम 35 मांगे, 30 में तो लेबे करो। चलो ना, तोहार बात ना हमार, 25 रुपया में, ठीक है? अब हम 35 मांगत रहन, 10 रुपया के बात ये है। चलो, नहीं सही, चोरी के माल आ, कौनो खान महंगाई। ठीक है भौजी? हाँ, से ठीक बा। चल, ठीक बा, 4 किलो ठीक बा। चाउर, 2 किलो तौल आ गया। यही भौजी बोरिया हमार फैलाओ तो। नहीं तो रुको बताई। लाओ, यहाँ का बराबर कैली, यहाँ के, अब यही कुरैली। का बराबर कैली हो? यहू बेचबू? हाँ, बेचबे। तो 2 किलो ही होइगा। हाँ। और एका इधर धई के तौल ली, अगर 2 किलो होए तो एका हम पलट ली बस। हाँ भैया, वो तो एक बतिया है। सही कहा था। भौजी। हाँ, हाँ, वही में तौल लियो। हाँ, तो ना जल्दी हो जा, नहीं तो फिर आ जाए नाऊ भैया, तो डटी हैं बरबराई हैं। सही है। ए भौजी, किंचित तरिया पकड़ो तो हमार। हला, ये। बस। बस तौली तो हम बराबर करता है। हाँ भौजी, बराबर बा, देखो, थोड़ा की ज्यादा बा, 100 ग्राम, मतलब 4 किलो 100 ग्राम बा। नाले चौरा मा कैसे 4 किलो भा? देखो, देखो, 2 किलो ही बा, हैं? हाँ। अब ई के बराबर हो जाए, 2 किलो ही होई रही। हाँ, हाँ। तो दुई दुई चार। हाँ। और ई देखो, ए थोड़ा के, ए या, थोड़ा ए या ज्यादा बा, थोड़ा देखो ज्यादा है ना? हाँ, तो 4 किलो 100 ग्राम। तो 25 में हमार तोहर बात भई बा। हाँ, वो तो हइये बा। तो 25 चौका? जल्दी करो, जो ना, नहीं तो नाऊ हमारे आ जइहैं ना। किलो वो, 2 किलो ई, 4 किलो होइगा। हाँ, हाँ। और 100 ग्राम और 4 किलो 100 ग्राम। तो 25 चौका 100 और 100 ग्राम में 2.5 रुपया। जल्दी करो, नहीं नाऊ हमारे आ जाए। ठीक है, ये मत बुआ दो हमारे पास। नाऊ आए गए, नाऊ आए गए। का भा बाबूजी? या चाउर बेचा जाता है का? अरे नाऊ भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे नाही नाऊ, हमें तो बोवे ताई आए। हाँ, वही बोवे ताई आए। बेचत थोड़ो है। तौलवावत रहे न सेठ से। चाउर बोवा जाता है, धान बोवा जाता है। अरे हाँ नाऊ, अरे भुजावे ताई आए। हाँ, भुजावे ताई जात रहन, कहीं की तौल दियो सेठ हमार। अब वही बोवे ताई, हाँ, भुजावे ताई आते हैं। गलती से निकल गवा, भुजावे ताई, हाँ ना सेठ। नहीं भौजी, अरे भौजी, तू फिर भुलाए गए हो। हड़बड़ी में कह दियो कि भुजावे ताई, ई तो पिसावे ताई या दाल भी है यहाँ। अरे हाँ नाऊ, सेठ सही कहत है, ई फरा बनावे ताई, पिसावे ताई या तौलवावत रहन है। हाँ, हाँ, पिसावे ताई हमसे कहीं तौल दियो। अब नाऊ वही है, जइहें चक्की धए हैं। सही कहत है सेठ। एकदम भुजावे ताई, एकदम पिसावे ताई। ई बताओ, तोहरे घर के बात सेठ कैसे जानता है? मैं नहीं समझ नहीं, हम जात रहेन तो कहीं हमें चाउर पिसावे का है, तौल दियो। सेठ से बताए रहेन, हम खाली भुलाए गए ना भाई। नहीं, चक्किया ज्यादा पिसाई ले लिए थी। हाँ। कहीं सेठ तौल दियो, तो अंदाजा रहे, नहीं चक्की पे है ना, उधर है 2 किलो, तो 4 किलो बताई है। किनकी यार, ई का हम का करत तौलाए के? बताओ, तू याका भूसा भूसी याका तू देती हो चक्की पिसावत है, एक तू फरा बनोबू किनकी याका? अरे नाऊ, हम कब से कही तिहान, इतनी देर से चिल्लाई तिहान कि न भुजावे का, भुजावे का, भुजावे का, तबो दिमाग खराब किया तू। भुजावे का है, न कहा फिर कि का भुजावे का है, कहूँ कहीं है याका पिसावे के ताईं आए, खन कहिहैं एका दरावे के ताईं। आखिर तू काव करबे हो तू एका? अरे ना, हम कब से कही थी इनके कब बउबे? अबहीं कहत रही कि का भुजउबे, फिर कही का पिसउबे। तू करबे का हो? यानी मतलब तू चोराई बेचती हो, तो यही नहीं पता तू करबे का हो तू एका चौरा का। यार भैया तू जाओ भाई, हम ना रही तो तू आओ यहाँ मेहररुआ इकट्ठा करो। अरे भैया हम ठगे थोड़ा ना, उ तो हम जात रहेन कहेन हमार चौरा तौल दियो, तौल देहेन, देखो 3 किलो ई बा, 3 किलो ई बा, 6 किलो बा। देखी बराबर कर दे हम। उठाओ भैया, देखी तो। हाँ, सही में 6 किलो है। ई वाला 100 ग्राम ज्यादा बा, उ वाला 100 ग्राम कम बा। 3 किलो जो पिसा लिया भाई, तो का देखो, ए, या। देखा था, कतई डाँड़ी मारता है। तो हम अपने ताईं थोड़ा मारता है, नहीं तो भौजी से बताए कि वाला ज्यादा बा। तू सही सही बताओ, बेचत रहो कि का तू पिसा उतार भेजत रहो? अब कैसे बताई अपने नाऊ ठाकुर का कि हम बेचत रहने। हम का सोचा थी तय का? नहीं नाऊ ठाकुर, हम बेचत ना रहने। नहीं, भौजी से बताए। तब का करती रही है? ओ दाना जब मन करत रहा भुजाउबे रहना। बउबे रही, हाँ, पिसउबे रही, बउबे रही। हाँ, बेचबे रहना। बेचबे रही, अबहीं, अबहीं, अबहीं कबूली, बेचबे रही। ये तू जाओ भैया, तू जाओ अपन बखरी बखरा धई दियो। ई तराजुआ हमार पहुँचा दियो भैया, और हम कंप्यूटर वाले से तौल लेते नहीं सेठ, नहीं। नहीं, तो तौल देते। तू जाओ सेठ, तू जाओ। नहीं सेठ, तौल दिया। तौल, तौल, और बेचबू चाउर, और चाउर बेचबू, खन कहिहैं का भुजावे का आया, खन कहिहैं बोआवे का आया, खन कहिहैं पिसावे का आया है। और इतना दिन से कहन चाउमीन चाट लेके आया, हाँ? जा नहीं रह लावे। कहाँ लाया? वही बहाना बनाई तू हमें भेजे रहे बाजार। चलो वहीं से हटो। उल्ट देबा? उल्ट नहीं कहेंगे, एक ईमान का तुमका।